अरे, ये तो 12 बज गवा हो और स्कूल खुले के रहा है, अरे, 9 बजे। चलो जल्दी जल्दी, मास्टरवा काटी हुआँ, चलो। हमरा बुझात बबुआ चोर होइहैं, बहुत लाताखोर होइहैं, बड़ अरे छोटुआ, तू तो बहुत बढ़िया गाना गाए है, लागत है कि 26 जनवरी में ही यह तू सुनइहे हुआँ। तू हमेशा हमका मारते करत हो यार, हम ना गई थे। चलो अच्छा ठीक है। अरे, मने बताओ, 12:30 बजे वाले हैं, स्कूल खुलते 9 बजे है, और सारे लौंडे पढ़ावे एको ना है। ना मालूम सारे कहाँ लुंगड़ेवा करा करते। आओ सालो, अब्बे काटे तुमका सबका, अब्बे आओ। गुरुजी नमस्ते। गुरुजी नमस्ते। मने तुम बताओ, छात्र कि कौनो समधी उमधी हमारा जो गले मिलत हमसे, हैं? हम का जानी गुरुजी, आओ, मने पहली बार आए हो तो हम कहन ला मिल ली हूँ। मने पहली बार आए हो, हैं? तुम्हरे बप्पा बुआ तुम्हारा कोनो अक्किल ना लगेन उगेन है का, है? लगाइन काहे नहीं है? तो का मने गले मिले लगेन है के? अरे तुम्हारा गुरुजी आन तो पाँव छू, नमस्ते करो, सलाम वालेकुम कर लो, नहीं गले मिल तो ऐसे ऐसे। कहाँ पढ़त रहा भैया के पहले? अरे, यही पे पढ़ित रहा यार, अब हम का जानी है स्कूल बना है। सुन लो, दोबारा पढ़े अगर स्कूल में आए हो तो दूर से सर जी नमस्ते करो हमसे, तुम्हारा सर आन, समझो बात? ठीक है गुरुजी, और का? चलो बैठो वहाँ, फट फट। अरे गुरुजी। चल, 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 चल। अरे गुरुजी, हम चोर ना आन, हम चोर ना आन। अरे साले, तो तुम पहले ये बताओ, इका तुमका बांधे का जरूरत है? बताओ, भले काहे बांध के आया? अरे गुरुजी, घाम लागत रहे, तो हम कहन ला बांध ली। साले, अत्ते गदहा तुम सब, मने बताओ, पढ़ा उसके साले तो पूरी चोरी करे हैं, हैं? साले बांध ले लगा था कोनो कि हुआँ कोनो डकैती मारे जात हो। हट, चल दे, उठा झोरा, बैठ, चल, बैठ। साले नहीं, के हुआँ मने चोरी करे लगा था, आवत है। हेलो, तुम लोग बैठो कि ना बैठ पाओ भैया, कि सारे लुंगड़ेवे करत हो? अरे गुरुजी, मने हमरे पीछे काहे पड़े हो? मने हम भुइयाँ में बैठ जाबे, तुम पढ़ाओ तो कोई दिक्कत नहीं है। भैया, मने है नेवता खाया हो का? अरे नाही गुरुजी, देर होत रहे तो हम ऐसे बांधे बैठ गए। हम कह अब छुट्टी हुई, आखिर चल देबे, तो कौन मने फायदा? सरऊ ये पढ़ने ये नेवता खाया। ई रुमाल काहे लियो, कहीं अपन नाक पोछे ओछे का? नहीं, सर। गरम अत्ती लागत है, पसीना पोछे। भैया रे, ये कोनो कुश्ती होते कि यहाँ कुश्ती लड़ाया है? पर ई साले फूट जो बा। मने कहाँ, मुड़े से कहाँ बंधा, बताओ? अरे गुरुजी, मूड़ पिरात रहा तो हम कहन ला बांध ली। मैं तुम्हारा मूड़ पिरात है? मूड़ पिरात है, मूड़ पिरात है, मूड़ पिरात है, मूड़ पिरात है, मूड़ पिरात है। सर, लेके, मने है सर। अरे गुरुजी का निपटा दिया हो का? मने तुम बताओ, पढ़े ही आए हो कि बताओ कुश्ती लड़ाए आए हो? और तुम ये का कर सकते हो? ये का कर सकते हो? गुरुजी, टापी खावत है। ये बताओ, 12 पहले बज गया है, 1 घंटा खाली बचा है, तुम साले में और फिर तुम हम मुरैछा बांध आए हो, टाफी खाए हो। गुरुजी, हम ना खाए, नहीं खावत रहे। फिर बदतमीजी करो। अब सुन लो, आधा घंटा बचा है और पढ़ लो आधा घंटा के अंदर, न सारो मार लातन, फिर तो मुरैछा खोला लग्यो। अरे मुरैछा बांधी तो गड़बड़ और ना बांधी तो गड़बड़। तुम मुरैछा ना कल से बांध के ना समझ लो हियाँ। न, समझ लो, दोनों खोपड़ी कम दे फोर समझ लो। छोटुआ, हाँ। ई मास्टर मारिस है? हाँ। पढ़ लियो अत्ती जून इंटरवल भर कोनो में, हाँ। तो चलो खटैले के बहाने भाग जावा जाए, हियाँ पढ़ावई। भैया रे, हाँ। ये तुम बताओ, ये लुबुर लुबुर सरपर सरपर का बतवात रहा? अरे गुरुजी ऐसे कहता है कि पढ़ाओ और का हुआ? पढ़ाओ और का? सुना है। पढ़ा दे दूँ। तो ये बस्ता खुले के ऐसे रख रही है, फट सर निकल। और तुम्हारा बस्ता कहाँ है? या भिंडी खाए सरवा है तो है? सर, पढ़े लिखे के एक अक्षर नहीं है। अरे छोटुआ। हाँ। ये गुरुजी पढ़ाई न पवैया हो, खाली हम मारत है सबका, न जाने कुछ न कुछ। अरे छोटुआ। हाँ। तू ख्याला जे हम मास्टरो पढ़े वढ़े ना, तुम, हम 10 रहिबे, तुम कै रही हो? हम 20 रहिबे। चलो ख्याला। No, no, no. हम निकल गए। भैया पतरकू खड़े हो। हाँ गुरुजी। भैया बताओ, छोटा आ से का होत है? छोटा आ से गुरुजी? अगर तू भैया, ये कौन किताब में लिखा? अरे गुरुजी, है तो सुनावा है। है ये सुनावा है? काटम पूरे कागज हम धूप है। अरे बाप रे, निपटाई दी मास्टरवा कहा। तुमका सबका जौन है, पूरा एक साल से पढ़ित है, छोटा आ से अनार होत है। और तुम सब अभी यह जानते ना हो, तुम लोग खाली सारो पूरी रात दिन भर गौवा में टीवी देखत हो नहीं? हमका तुम्हरे गाँव के जौन भगेलुआ बतावत रहे। का गुरुजी, भगेलुआ बतावत रहे? और का? अब्बे चली थे उन्हों से पूछा। सुन लो एक बात, हियाँ के बाद उससे पूछो अगर तो तुमका कल निपटा देब, समझ लो। मने बताओ, सारे पढ़ाओ पढ़ाओ समय बीत जाए और छोटा आसे ना जानते। छतरी नहीं के। भैया छोटू, तुम चले आओ, हियाँ आओ। हाँ गुरुजी, बताओ। तुम मने पढ़त ना पढ़त घरे हो? पढ़े थे ना गुरुजी। पढ़त हो? हाँ। तुम्हें सही लौंडा समझ लो, खाली पढ़ैया हो। तो तुम तनी बताओ हमका, बड़ा आ से का होत है? अरे। ना, और फिर अइबो ना, अइबो ना। भैया, तुमका बड़ा आ से का बतावर है? हैं? तुमका बताओ पहले बड़ा आ से का बतावर है? अरा में दोबारा फिर अइबो ना। कौन किताब में लिखा? कौन किताब में? अरे गुरुजी, लिखा ना है, लेकिन लिख दे। लिख दे भाई, सर, तुम का समझम का? बताओ, का समझम, बताओ, का समझम? अरे गुरुजी। साले घोड़ा बनती हूँ मैं, घोड़ा बनती हूँ। हम कही रहा है कि मने छोटुआ लौंडा सही पढ़े में है। अरे तुम्हार नाम हम नवोदय में भराए दिहा रहा कि लौंडा टॉप करी। और तुम यहाँ अगर यह पढ़ीबे तो हम राजा हो जीबे, और तुम तो राजा होइबे करी हो। भैया छोटू, अब तुम जाओ पढ़ो बैठ के उठिए, आओ हम जैसे मुँहते हैं। छोटुआ। हाँ। ये गुरुजी तुइसे का बताइस? कहते हम जैथन मुँहते, तुम जाओ बैठ के पढ़ाओ। पढ़ाओ? हाँ, चलो। पढ़बे ही मुँहते गए हैं। हाँ। और चलो हेलंग पानी पिया जाई, और इंटरवल तो है इनका है। हाँ, हो ही गई। ओ हेलंग चलो, हुआँ ख्याला जी गोली होई, पढ़ावा करी, अब ना आवे खहिया। चलो। चलो, पढ़ावे दे हुआँ। चलो, बस्ता उस्ता तो टांग लिया रे। ए, बस्ता तो टांग। बस्ता। जल्दी चलो। वाह यार, आई जी।